और अम्मा, का हाल चाल है? सोचेन कि चली बिट्टी से मिलि आई, जाए वाली हुइहैं, यही मारे चली आयन। नीक किहू बच्चा दखिनहा, चली आयु, मिल लिहू। अरे अब देखो जात नहीं कब अइहैं। अरे वैसे लड़िका बच्चा है इनके, अब नीके सुके अपने घरे चली जाए, रहा वहीं, उहै नीक है बहिनी। नाहीं नीक करो तो ओका ससुररिया वाले नहीं कहते, और कुछ बेकार होइ जात है तो अपजस देत पहिले चला आवत है। वैसे एकर बुढ़ियो बड़ी हरामी है। अरे अम्मा, रह देतिउ, आजकल के एकर बुढ़िया बड़ी नीक है। हमारे नाही देखतिउ, एक जने कमाए कमाए हूरत है, भरत है उनके भतियाने मा, और वही तब्बो अपने बड़की पतोहिया, बड़का बेटउआ, बड़की पतोहिया, बड़के बेटउआ करिहैं बस। अब केतरो हम काम कर दी, हमार कउनो निहोरे नहीं ना। हमरे बिटिया भय है और जेठानी के हमरे बेटवा भय है, तो वह मान लहा लूट किहैं, हमरे बिटिया भय तो हमार कउनो कदरे नहीं है। भगवान से मनाइत है कि बच्ची गीता बहिनियों के ही, हमरे बिट्टी के ही बेटवा होइ जाए पहिल पहिलौठी, कि कदर मान सम्मान जान रहा है बहिनी। नहीं बिटिया भये बहिनी, केहू नहीं मोहात है। हाँ बच्ची, तोहरे लोग आशीर्वाद दियो कि हमरे बिटियो के बेटवा होइ जाए, कुल खानदान जागि जाए बहिनी, रानी होइ जइहैं रानी। अरे गोड़ उनके जमि जाई तब ससुरे, जब बिटिया बेटवा होइ जाई तो समझो कि ओकर पाया मजबूत होइ गए, और बिटिया होइ जाई तो बच्ची दिन दिन के ताना सहा करी। अब देखो, जब एक दाईं बिटिया होइ जात है तो दोबारा देखो बेटवा होत है कि बिटिया होत है, मनई के चिंता में जीव रहत है, है नहीं तो। अरे भौजी, हमरे बूढ़ा एहमे नाय हैं, चाहे बेटवा होई चाहे बिटिया, हमें मनिहैं मोहइहैं। अरे बच्ची, ई कुल कहे सुने ले बात होइली, जानिउ कि नाही? आ जौने दिन धरतिया परे ना बिटिया तोरे कोखिया मा से, वह दिन सुनिउ, अरे इहे बेटवा होइ जात तो नीक रहत। अब देखो बादी में का होत है, तुरंते तोहरे बूढ़ा यही कहिहैं, केतनो मोहाइली, जानेली मानेली, वका तू ना सुनो बच्ची। बहुत सबके बूढ़ा मोहाइली, पर सबका नतीवे चाहत रहला कि हमार कुल खानदान आगे बढ़े। काऊ मार सब जनी हमरे नंदिया का पढ़ाई डारत हियो, हैं? अरे जिज्जी, काऊ पढ़ावा जाई, आजकल के जमाने मा केकरे काऊ नहीं आवेला, सब बच्ची पढ़े पिंगल होएली। कउनो ऐसन बात नहीं है कि नहीं आवेला, हम तो सिखाइल तब लइकवे जनिहैं। तो वह तो कहित है, तो काऊ पढ़ाई डारत हो, वैसे मैं गुनी ढंगी है। देखो ये फल फरूट लेके आएन है, यह बच्ची के साथे विदा कर दिए खोई। अब लड़िका बच्चा है पेट में, वैसे डॉक्टर फल फरूट खाए कहिन है। हाँ, हाँ, मोटकी पतोहिया नीक किहू, फल फरूट खइहैं, और देही में जीव जांगर रही, लड़िको तंदुरुस्त पैदा होई। अब बस माता रानी देवी जी करें कि हमरे बिटिया का बेटवा होइ जाए बस। अरे मम्मी, तू चिंता ना करो, जौन होए क होई तौन होई। हाँ, नहीं तो अब तोरे कहे बेटवा बिटिया ना होइ जाए, जौन हमें भगवान दिहैं तौने होई। अरे बूढ़ा, तोहरे मनाए ना होइ जाए, जस करम रही तस फल दिहैं भगवान, का जाने रहो तू। अरे बहिनी, उ तो हइये है, पर का करी, बिटियन के बियाह में कतरा खर्चा लागत है। अरे बहिनी, बिना दहेज के तिर बिटियन के बियाह नाहीं होत। अब का करे, ई तो अपने यूपी के नियम धर्म है कि दहेजवा देही परत है। अरे अम्मा, तो ओकर तू का करबू? ई पुरखन पुरनिया के रीत होइ गए है, सगुन होइ गए है दहेज दियब। अरे केहू ज्यादा दियत है, केहू थोड़ दियत है, पर केहू लिए के नाय बंद करत, चाहे जितनो दहेज प्रथा निकल जाए, पर ई रिवाज नाही बंद होई, जानियो कि नाही? ई रीत रिवाज निकल गए है, दिए तो परबे कराला, चाहे थोर दियो चाहे ढेर धरो। आजकल के बिटिया कुल पढ़ी लिखी रहली तो नौकरी चाकरी पाई जाली, तो तनी कम दहेज सब ले लेला। और आजकल तो बहिनी जैसे जैसे जमनवा बढ़त है तैसे महंगवारी बढ़ी जात है, तैसे सब दियत लियत है। अरे बड़ा नीमन नीमन चीज अब सबके आवेला, अब तो सब डायमंड के री अंगूठी पहनावत है। अच्छा, अब सास बहू के बात चली है और दहेज के, तो हमरे बड़की जिज्जी एक ठो गाना सुनाई दिए, तब यहाँ से महफिल हटे। हाँ, हाँ भौजी, एक ठो गाना सुनाई दियो ना कि हमहू जाइत है, हमरो मनान होइ जाए। तब हले सुन लियो, सुनाई दीत है, कौनी हम बड़ी बात ही। सभा बीचे बैठी है सासू तो बउहर से अरज करें, बउहर से अरज करें हो, बउहर आंगन ठाढ़ गोतिनिया गोतिन पौआ लागौ, गोतिन पौआ लागौ हो। बउहर आंगन में ठाढ़ गोतिन निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो, लागौ हो। एक तोमर भारी बा चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू तीसरे बा गोदी में ललनवा, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी नु हो। सासू तीसरे में गोदिया ललनवा तो कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी नु हो। छोड़ दीहू भारी चुनरिया ऊपर लंबा घूंघट, ऊपर लंबा घूंघट हो, बउहर ललना उलारा तू पलना निहुरी पैया लागा, निहुरी पैया लागा नु हो। बउहर ललना उलारा तू निहुरी पैया लागा, निहुरी पैया लागा नु हो। एक तो मैं धना से धनवइंतिन तो पूता से पुतवइंतिन, तो पूत से पुतवइंतिन हो। सासू हम पिया के दुलारी, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागिन हो। सासू हम पिया के दुलारी, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागी, हम कैसे पैया लागिन हो। हमरे निधन से धनवंतिन तो नाती से पुतवइंतिन, तो नाती से पुतवइंतिनी हो। बउहर हमरे तो बेटा के दुलारी, निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। बउहर हमरे तो बेटा के दुलारी, निहुरी पैया लागौ, निहुरी पैया लागौ हो। तोहरे ई धन से धनवंतिन तो नाती से पुतवइंतिन, तो नाती से पुतवइंतिन हो। सासू तोहरे नी बेटा के दुलारी, तोहिनी पैया लागौ, तोहिनी पैया लागौ हो। बड़की जीजी, बड़ी मजेदार गीत गायू, बूढ़ा का बूढ़े के हिसाबे से जवाब दे दिहू। आए ना मजा? सभे सब्सक्राइब और लाइक करा जाई हमरे चैनल का, अवधी यूपी कार्टून चैनल। आपके आशीर्वाद से एका आगे बढ़ावा जाई।